गंधात बा। एक जनी आई हैं, सूट सलवार पहिर के टहरत रही, न घरे के धियान, न गोबर दिहिन, न कतौ लीपिन, न पोतिन, न सैतिन, न माजिन, न धोइन, खाली सूट सलवार पहिर लेही, टहरे लगी। जना कुल काम होई गए, डेंट पेंट में होई गए, कुल काम होई गए। अरे मारा, नैहरे में पता न का सीख के आए रही, का सीख के आए रही, आइन ही उरेह दीन। आइन उरेह दीन, न एक लोटा केहू पानी दे के, न दाना दे के, जहाँ देखा तहाँ सूट सलवार पहिर के फैशन में टाइट बाटी, टाइट बाटी। केका बहुत बरबरात हउआ मम्मी? तोहे बरबरात है। काहे के? अरे तू आऊ रानी, न घर, न बर्तन, न चौका, न चूल, खाली वही सूट सलवार पहिर लेबू, टाइट होई डोलबू। अच्छा, ई बतावा। हाँ, एक लोटा कम से कम पानी देवा करा। अच्छा, ई बतावा, हम सूट सलवार पहिन ले, तोहे बहुत खराब लागत बा। अब बिटिवा जब तोहार पहिन के डोलत है, तब ना सूट सलवार लागत, तोहार बिटिवा सयान नाई भई बा? बिटिवा सयान बा। हाँ। तो कम से कम आपन चूल चौका निक से करत, खाना देत है। तू आई है, घर बर्तन कुल गन्हात बा। और तू आपन सूट सलवार पहिर फैशन में टहरत हऊ। दुई रोटी पोए हवे, खाऊ हवे, कम बा का? 10 ठे खमैया हऊ का? अरे घर दुआर तो देखा कैसन बा। का नैहर में तोहार माई बाप सिखाए रहे? घर दुआर में इतना पैसा कौड़ी लेके आई है। हाँ। और तोहे हम तोहार चूल बर्तन चौका करबे? का न कि दाई लगाई दे तू चूल बर्तन, आई तोहे दाई लगाई दे, तोहे सबके लिए कलछुल के हाथ जरे बिना, तू सब का करबू? कम से कम आपन चूल चौका करा, आपन घर दुआर साफ करा, खाना दे, एक लोटा पानी दे, सास ससुर के सेवा में लाग रहा। खाली पहिर लेबू, कतौ हर पेपर पढ़े लगबू, कतौ हर कुछ करे लगबू, कतौ बतियाए लगबू कि ई हमें ना शोभा दे। अच्छा। तोहर महतरिया अबे कैसन है? तोहरे जांगर बा जानो, अबे न अपन कई खा लेवा करा। अबे हम सब टेंट पेंट में न रहत का, बुढ़ाइये में रहत का? पेंट में रहा, टाइम टाइम समय सब खाना पानी दे दे, घर चौका कैले। ना तोहर महतारी ऐसे करत है, जब ऐसे तक तोहर सिखाए ये बा? देखा, जब तक तोहर बिटिया रहे ना, तब तक ना करब। जब बिटिया इतनी अगर बिटिया बा, तोहर लिया है के था बिन लिया है। हमार लड़के वही ना के थम बा, ना हमार लड़के हमार कहवा मानत ना, मार के डांट के तोहर हुचवा से मुँह फाड़ देता है, तब तू कैसे करतू ना? करतू खूब मनमानी भैया, हमार लड़के वही बहुत ढील बा, हमार कहा नाई मानत। तोहर तो मन देह बढ़ाई, तो करा कैसे तू? बोली ले, बोली ले तू, हाँ। बोल ले, तोहार बुढ़ैया में कसम्मन निकारब हम, घबरा जिन। तोहर लड़कवा के सोचत हऊ चढ़ाए बढ़ाए दे, जौने माने ओने ने ना। ऐसे तोहार महतरिया करत का, तू कसम्मन निकारबू? हाँ, महतरिया लगे जिन, महतरिया लगे जिन जावा करा जानो। एक ही महतरिया छोड़े है, तोहे पाए है, महतरिया ना महतरिया पाए है, एक लोटा पानी दे तू, दाना दे तू, घर बर्तन कर तू, तो जीव जुड़ात। तोहार महतारी पता न का सिखाए बा, जब से आऊ लाइन आऊ रानी। अपने बिटिया के कहत हऊ लड़किया है, वैसे हमहू लड़किया है। ऐसे जाए अपने घरा न करे तो उहू को बुढ़िया यही हाल करे। हाँ, हाँ, तब तो तोहरी की नहीं तब करे तो पतोह भगाए कहू बहनी रहा तू। पतोह ना, पतोह अपन करतब करे, मार बेटा उहे आई कथा में मारत दोई हुचा, फाड़ जात मुहा। तू सब अब भाग ले तू अपन, भाग ले तू तब ऐसे छनछनाबू, ऐसे हमारे वो मानी है जानू। माना, अब माना घर दुआर लाई दे। ऐ जे दिन है, ते दिन बोलत है, घर दुआर लाई दे, लाई दे घर दुआर। अब नाय तोहार है जानू। लाई दे, मम्मी, मम्मी कहत रहन तबे तक तोहार लहे। अब डार्लिंग, डार्लिंग कहे ले आ गए। डार्लिंग कहत हन लेके रहे तो हैं, हमारे जांगर पैर धरा बाटे। अपन लाई दे, जर जाई, लाई दे, हमसे नाई मतलब है, अपन करत जा, खात जा, हट जात है हम। तब का बर्दाश्त करा, करा ना, बर्दाश्त का करी? कपड़वा देख के जर जात हऊ। कपड़वा देख के जर जात। ए, डेंट पेंट करे हऊ, चौका बर्तन कर ले तू, एक लोटा पानी दे तू, कायदे से दाना दे तू, जीव जुड़ात। तोहार माई भौजाई कैसन रही ना सिखाई एक कूड़ा रस घोरे है, हपक दू, वो कहत हऊ, ऐसना ते। ए, देख, खाना वो पानी तो नाई देख सकत हऊ है। एक कूड़ा रस पीऊ हो, कहाँ का है? खाना वो पानी नाई देख सकत हऊ, जौन खात है लाई देत हऊ भाई। हाँ, लाई देत हऊ। लाई देत हऊ। 10 कलछुल दाल लेऊ, चार कलछुल भात लेऊ, 20 ठो रोटी, पता न कहाँ जात तो हो। कहाँ जात? हाँ। तोहर माई नाई खात? हमार माई तो एक तोहर भौजी नाई खात? नहीं। तोहर माई हवा पियत है? नहीं, हमारे माई भौजी लगे जिन जा, जानो? हाँ, हाँ। इनकर माई भौजी हवा पियत है। आइन है यहाँ हमारे कुल निहरावे। तोहर कमाई खात है? गलत गए। तोहर कमाई खात है? हमरे उनकर ओनकर? और का? ओनाही भल रहा होते ना, तू इतना ना हमें कहतू। अच्छा। ओनाही भल रहा होते तो हमें ना कहतू। तोहर दब लागे ना दे अबे तोहे एक साड़ी खरीद दे रहन, परसों ये ले आए रहे। तबे तो, एक हफ्ता में तबे तो देखी ना पावत हऊ, हमें एक साड़ी दे रहे तो तू जरी गया हो। देखी ना पावत एक हफ्ता में का गिलास जूस दे दिए थे ना, और का चाहे? जूस हमें रोज चाहे, एक दिन देबू तो का देबू? रोज, इतनी महंगाई में रोज कहाँ मिले? बुढ़ाई जाए, जवान होबू का? एक हफ्ता में एक गिलास बहुत पियत हूँ। एक गिलास पी के हम जी ले? तब का? अब ये पूरा पीऊ है, एक हफ्ता में एक पिए करा। जब अइबू बहिनी, तब तू लीला फान रहू, हमें मान न अइबू, तू तो हमरे जान जवन दशा फान मान जाए कुल ना आई, ज्यादा दिन का करबू, बड़बड़ाबे करबू। तोहर महतारी के मर जाए तब हमहू के मान ना आवा। नाही, जा तू महतारी के भेंट घाट कई आवा। महतारी के तोहरे ऐसे भौजइये करत ही, देखे हो। रोज कहीं हमें साड़ी ले आवा। ऐसन ऐसन तू सब पतोह पाई गए, जनम जरि गए ऐसन पतोहिन से। जा तू। जा तू। हाँ, जा। हट जा। हमार कपड़वा इनके दिक्कत रहत है, जौने सूट वूट ना पहनी। जा, अब्बे चली जा तू, हम ऐसे ही पहने देखी जौन पहने से कर लेबे।